नाही, कलुआ नाही आए, काउ कही हम? अब देखो बड़की जिज्जी, चिंता ना करो, हमहू जब से सुने तब से बहुत चिंता है हमें, जानियो। अब कुल मिलाए के संतोष करो जिज्जी, गन्ना पताई बोई जाई, वही में अपन पुरिया पात हुई। भौजी, पाए लागी। खुश रहो सुखे भैया, खुश रहो। और तार भैया कहाँ रह गए? अरे भौजी, जैसे गउँवा में हाले, तैसे वहीं पुरबहा मिल गई। तो हाल चाल हुए लाग, तो उहे हाल चाल बतावे लागे। अब इहे देख लियो, हम सुबहिया से बैठी अगोरित बाटे एन्हे, और एन्हे पुरबहा मिल गई, हाल चाल लिए लागे ये। अरे जिज्जी, अब जैसे तू अगोरत ही, तैसे वनहू अगोरते रही होइहैं, तो मिल गई होइहैं, तो हाल चाल पूछे लागिन होई जिज्जी हो। अब इहे गुस्सा लागत है, मने यतना हाल चाल लिए लागे कि सुखे भैया घरे पहुँच गए, और अबे वहीं रह गए। अरे भौजी, अब हमार रहा गरु, हमहीं कुल लादे हई, ठीक है, उनके रहा हल्लुक, तो अपन खड़ा होई के बतुआत है, हम भाग के घरे आयन। अच्छा, ई बताओ सुखे भैया, कुछ लइके तो नाहीं आए, रेवड़ी ओड़ी, टाफी वाफी? नहीं, वो रस्तवा में मिली है भतरा काटी, वही दे दिया कुल। आई जाए दियो भौजी, भूखन मर गवा गए, ठीक है, और तुहू कहा थी रेवड़ी और टाफी। अच्छा हे भैया हे, बोझा उतार नीचे धरो, कुछ चाय पानी पियो। हे जिज्जी, जाई एक कुल्ला चाय धई दी। ललका जिज्जी, तनी सहागर बनाए हमरो संती। दखिनहा, एक काम करो ना, चलो तू चाहवा धरो, हम जाई जरकुश खोंटी लाई तो। आय, जरकुश कहाँ है? अरे बड़की तिउराइन के ही नैया के लंगा बैठावा है, जाई था बे दाँव दिया का झपटी लाई था। अरे सुखे भैया, उतारो, ई बैठो, काहे खड़ा हो? अरे भौजी, काउ कही, कुल अरमान माटी मिल गए हमार भौजी। अब चुपाई मारो सुखे भैया, जवन भय तवन, का करबो भैया हो, अब यही कमाओ, यही खाओ। अरे भौजी, हमरे चंपा बहुत खुश रही कि गाँव भरे में देखाइब कि हमरो मरद कमात है। हे भैया, का कीन जाई, उ तो सब मेहरारून का उम्मीद होत है कि हमार मरद कमाई ढेर कुले। का रे सुखवा सारे, तोका कहे रुक सथवे चली थे तो भागा चलाए घरा। एक बात बताई निरहू भैया, हम रहन गरहुआन और हमरे लाग रहा पानी पियास, तो हम केन भाग के घरे चली, और तू वहीं आपन गुलछर्रा काटो। यार, पियास वास तो हमरे लाग है, कहूँ होटल पे खाए पिए के नाहीं मिला यार, जेबी में कुछ पैसा नाहीं रहा। लाओ हो मोटका, लाओ कुछ खियाओ पियाओ। मोटका का लाओ, पुरबहा नाहीं दी खाए के, चला आयो जरा सरापा। का रे सुखवा सारे, पहुँचत पहुँचत आग ते लगाई दिए रे। आय, कुछ और नाहीं कह पाए रहे, कुछ बतुआए लाग रहे हम। अब निरहू भैया, हम झूठ ऊठ तो बोल ही नाहीं पाइत है, हमसे भौजी पूछी तो हम बताई दिहन। हाँ, तू बड़ा सत्यवादी नहीं सरऊ नहीं के, कहो चलो सऊदी चला जाई, छगड़ी चरावा जाई, चलो धनी होई जावा जाई, करोड़पति होई जावा जाई, सरऊ बझाई दियो तू, जौन घर के पूंजी रहा उहो बिलवाई दियो, कहो हमार बहुत बढ़िया एजेंट है, साथी है, हई है, वो तोरे कहे बाझ गएन, और उल्टे तू हमरे घर चार बात बोलवेबो करत हो। एक बात बताई दी भैया, बाझ वाझ कुछु नाहीं है, और पैसवा तो असलवाई लिया उनके सात पुश्त से, हमहू सोखे हुई, ठीक है, ऐसन तैसन मनई नाहीं हुई, बहुत प्रचारिक मनई है हम। सुखे मौसिया, तू ना वसूल पाए तो हम्मे बताओ, सारे घर फूक देब, जर जाई। अरे ओकर पक्का मकान हबे, कौन मेर त फूकबे? अरे मौसिया, तो चिंता ना करो, सारे के ऊपर पहले छपरा छाई तब फूकब। अरे मने बोझवा उतरबो कि तुम्हें अलग से कहे के पड़ी? अरे हम कहेन देखी नरम गरम मामला, ज्यादा गरम हो तो ऐसे लादे फाने कहूँ खिसक ली, फिर से देखा जाई। मने अबहू देखबो, खेत वेत गिरो तो धरवाई दियो, अबहू देखबो। अब का देखबो भाई, अबहू कुछ बचा है देखे का? देखे के बचा हुए घर है बेच लियो यो, और देखो निश्चिंत जितना देख पाओ उतना। अरे जिज्जी, ना बोलाओ, कुछ ना बोलाओ। नाई बहिनी, नाई जानती तू हमरे घर के करथनी जानू, इनका जवन आदत है ना कि तुमसे का बताई हम। खड़ा होइके ताकव ना, अब तुहे कहूँ नाई जाए का है। दुइ ठो भैंस ही वन्हे देखा, गन्ना पताई बोओ, और ओकरे बाद में मनरेगा के चलो सड़क पटत बाटे मुर्दहिया वाला, चलो का सड़क पटवाओ, जाने रोज ड्यूटी करो। यही मेर कहबो तो इलाके ऐसे जाब लौट। जा, जा लौट जा, जा। तू जाबो कहाँ? अब जाओ तो देखो तार घोड़ना से हम तूर दियब। एक बात बताई निरहू भैया, वही ताव देखावे भरे खाई नाई, चुपाई मारे बर्दाश्त कइके बैठो, और जब ताव देखावे लायक हुआ जाई तो फिर देखावा जाई ताव। हाँ रे सुखवा, सही है कहा थी, ताव देखाए कौन फायदा है।